राम, राम, राम। बहुत जोर जड़ात है, अब की तो ठंडिया लागत है, अब की बहुत जोर परत है। घमवा नाहीं खुलत है, भगवान के घमवा खोल दे, किंचे हथवा गोड़वा में घमवा ही लाग जाए। अरे दादा रे दादा, ठंडिया के मारे हमार हथवा गोड़वा लागत है कट के गिर जाए, एकदम कांटा है, कांटा छुई नाहीं जात है, यस जड़ात है गोड़वा हथवा में, ज्यादा ठंडिया लागत है। ये ठंडिया आए लाग रही, जौन कलिया हमरे पेटवा में पिरात रहा, तो कहा दवाई वाई धरी रही, खाए लेहन, तो जाए के किंची आराम होइगा। अरे दादा रे दादा। ए कलुआ के मम्मी, यहाँ बैठी न बाटी, जा तू एक ठे चाहिए बनाई लउ तू, पिया जात गरम गरम। हमारे जीव जारे के ताई आई गए, आई गए, वही छुट्टी पावत ही, जैसे देखे हमका तुरंत आई गए। एक दाग कहे फिर ना तू सुनती है, जा तू चाहिए बनाई लाओ, गरम गरम पिया जाए। हमारे चूल्हा में से निकली नहीं आवत ही, आज जैसे बैठे वैसे आज पहुँच गए। जा चाय बनाए ला, जा चाय बनाए ला, जा बनाए ला के पी लिया, हम चाय वाय बनावे ना जाबे। दिन भर इनका चाय न पिए के चाही गरम गरम, और दिन भर हम दौड़ दौड़ चाय न बनावत रही। बहुत जोर जड़ात है, हम चाय वाय बनावे जाबे ना, जा अपन बना ले, घर के हुए ओका कह के अपन बना के दिए चाय। हम चाय वाय बनाए ना पाउब भाई, बता दिया, कहीं जानता है। जड़ात है तो ना, वही दौड़ के चली फिर चाय बनाए, अभी निकल के आती नहीं यही। ऐसे और जाई कही कि चाय बनाई दिए, अपने अम्मा से जाई कही कि चाय बनावे, कि अपने भौजी और से जाई चाय बनवाई। जाई चाय बना के लावा, चाहे चूल्हा में से निकल के आवत हो चाहे ना, एक ठी चाय ना बना के दे सकती है ये, बैठी न बाटी। तू अपने अम्मा से ना कह सकते, अपने भौजी से ना कह सकते, जा बना के पी लिया, तोरे हाथ गोड़ नहीं ना, हाथ दे है, गोड़ दे है, और मुंह दे है, जाके बना लिया, पी लिया। ठंडी में जीव जा रहा है आई के हमारे। तो इतना जड़ात है, अब भाई खाना बनावत रहे ना, तू आवा हुआ तो, अब कह दे कि चाय बना के, तो चूल्हा पे धर दी तो बन ही जाता है। अब चली चूल्हा बारी तो फिर चाय बनाई। अब हम चाय वाय ना बनाउब भाई, हम बता दिया तही। अब तो चाय पिए के मन कहता है तो जाके अपन बना के पी लिया। अब हमारा जीव ना जा रहा जानता है। का कहती है कि चहिया ना बनउबे, जब हमें चहिया अपने बने के पिए के रहा, तो का करे हमरे घर में बाटियो, जा वहीं अपने नैहरे में ही रहो। और का जानी काहे के बियाह गवन करे लागी ही, का ना जानी कि ससुरे में जावे तो काम बूत करे के परे। पैसवा रुपयवा लिए के ताई हर महीना फोनवा फोनवा करत ही आए, हर महीना फोन करिहैं, कहिहैं, "हमें इतना चाहिए, इतना चाहिए, कमैया ये लइहैं, तो हमका चाहिए, और हमार टहलिया जौन करे के परे, कपड़ा लत्ता छांटे धोए के परे, तो का दूसर केहू करे?" 1000 दिया था हमका, हर महीना तू 1000 रुपया दे दिया था, वही रुपया रुपया हरदम करत है, जान ना दे बस, लेकिन हमसे चाय वाय ना बन पाए, जानता है। सारे का घरे आउब खाई सही रहत। 8-8 महीना, 9-9 महीना परदेस से लौटा, तो घरे आवत ये नौटंकी देखा कि 2 दिन 4 दिन ये हमका सही से बनाए खवाए ना सकी, चाय पानी ना दे सकी। नहीं, हम तो चाय पानी थोड़ा बनाई थी कब, ना खाना पीना करी, ना कपड़ा लत्ता धोई, कुछ करी तो नहीं तोहार हम। तोहार नहीं अम्मा करत ही, तोहार भौजाई दूची आवे करत ही, हम कुछ ना करी तोहार। तोहर जब देखा तब कहिए, "दुल्हन का कई लाओ," और दू जनी जेठानी हवे, जब देखा तब कहिए, "हे का कई लेती हो, छोटका का कई लेती हो," सबसे छोट है, सारा काम हमारे तो धरा रहत है। एको जनी ना कहती कि ला, एक एक काम कराई दी और बहुत आराम मिल जाए। एको जनी ना, आई टटिया ना धोती, आई नहीं टटिया घुसकाई गई है, हमारे मांजी धोई, नौकरानी बना के राखे बाटे हम कहीं, नौकरानी समझ ले हैं कुल घरे हमका। अच्छा, तो हम कुल घरे तुम्हें नौकरानी बनाए के राखे आई हैं? खाई लिया तिया बढ़िया बैठी पहुड़ी बाटी, तू हमरे घरे नौकरानी बनी बाटी। और हुआँ नैहरवा में तोहरे देखेन केतना बड़ा रजवाड़ा बाटे तोहरे नैहरे वाले। बाप पे वही निहा दिया है कि हरुआही चरुआही करत करत बुढ़ाई गए बेचारे, बियाही में जांगर ना रहि गा। वही नैहरवा में देखेन दुइनों भाईवन का, वही अधिया तिकुरी काटत पीटत है, वही कह के अपन गियत गदार बेचारन जियावत है। और इनका तो देखे, इतना बड़ा उ होई गा है, ये हमरे घरे के नौकरानी होई गए हैं। नौकरानी तो तू कुल घरे हमका बनाई डाए बाटे। जैसन नौकरानी रहती, उनका मनई टहल बतावत है, वैसे तू सबई हमका टहल बतावत है। हम नौकरानी से कम भई बाटे न, जैसे नौकरानी के मनई बतावत है कि एका करे का है, ओका करे का है, वैसे हमहू के टहल सबई बतावत है तू सबई। जय जने बाटे, जय परानी है, सब जने। एक जने के ना कहत ही, तुमसे लइके बूढ़ जवान गियत गदार सब हमही कहत है कि एका कह दियो, चाची हो कह दिया, भौजी हो कह दिया, ऐसे इहे कहा है। ये घर में सबही बाटे, अम्मा है, दू जनी जेठानी है, उनका सबही तो देखी बैठी पौड़ी रहती, उनका सबही तो केहू कुछ ना कहत है, हम इनका आवत ही बताओ। हमरे अम्मा के, हमरे दुनो भौजाइन के पटीदारी करती है तू। हमरे घरे उ वाला रूल नहीं ना कि बड़का के बराबरी करे के। छोट या छोट खान रहा, चुपचाप। जब से आई हैं, उन्हीं दुइ ठी भौजाई हमरे बाटी, उन्हीं के पटीदारी में रहत है। ई नाहीं कि काम बूत आपन करे, सबसे ज्यादा इनके पटीदारी में घेरे बाटे, पटैती में चूर बाटी। अच्छा, जाके चहिया लाके बनाइ के दिया, आधा एक घंटा होइगा तुमसे कहत कहत। अब हमार दिमाग खराब हुआ था, बता दिया तैने, बस दो चार हाथ पाई जाबू, होई जाबू सही, तब नीचे नीचे तू दौड़ के जाबू बनाइ के लेके आबू। जा हाथ का कहा था हमारे को, डंडा लाए मार दिया, लाठी लाए मार दिया, जथुआ लाए मन कहा, वथुआ लाए मारा। हम कुछ कहत थोड़े है, हम तो बैठी है मारा, मारा इनका उतारू है। और ज्यादा हमरा रिस लगवाए दे, हम चुपचाप अपने चली जाब अपने नैहरे, बैठब बसे पे, तो पहुँच जाब। वही कहबो न करब कि ले चला हमका पहुँचाए दिया। अपन रहे कुल घरे आराम से, फैलहरे कम से कम रहबा। वही में तू लागी नहीं है आज। जब तक पउबू ना कच्चे खाए भरे के ना, तब तक तू सुधरबू ना। वैसे मुँह चलावा करबू। का हम लागी है कि हमका मारा गरिया? जब दौड़ दौड़ तू कहता है कि अब तुम्हें मारा तो का कही? जीव जरी जाता है जब देखा तो मारे के धमकी दे है, मारब, मारब, मरते ना मारा। मारे के अपन अघाई जैसे बुताई लिया तू। आज लेवैया हाथ वह दई दी दो चार हाथ बस, वही पर लाग गया है। कहे से, मुँहे से कहे से तो थोड़ा सुनबू तू, बदतमीज कुकुर कुतिया कहूँ के। एकदम कुकुरिया जैसे रहती, खौ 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 करत ही ना, वह निहा दिया तो है मुँह बंद ना रहे। आज तू बेधी है, वही पर लाग गया है। आज हम तुम्हें सही के सुधार दियब, जैसे सुधारे के चाही वैसे न सुधार के छोड़ब तू है। कि तो तू रहबू कि तो चली जाबू हियाँ से। हम बताए दिया तही कि तो जाके हमका चाय बना के लाके दे दिया, अब हमार मूड चढ़ गया, मूड हमार गरम होइगा, जान लिहू, बताए दिया तही। चली जा सीधा रसोइया का, और बना के लाके दे दिया चाय हमका, पी ली, ठंडी के मारे रहाई से ना आई ना, जानती है? नैहरे के जौन बार बार धमकी दियत है कि नैहरे चली जाबे, जा चली जा, देखा हम खाए बिना मर जाई थी। नैहरे चली जाई है, का डरुआ न डरुआ आवा थी हमका। हमरे हाथ गोड़ थोड़ा वहन, चाय बना के खाना पीना न खावे, मरे केहू आहे थोड़ा, तब मरे मर गए हैं। ये नहीं बाटी दिए वाली, और केहू आहे ना। का माँ, हथवा पकड़त हा, हथवा माँ छोड़ दिया, हथवा मारा ऐसे बाटे, हमार हथवा पिरात हा, छोड़ दिया। आ जा कटाऊ, तू बरी गा है बहुत, तू मारे भी तोहरे गुस्सा शांत होए, मारा, मार लियो खूब आज हमका। अरे कुतुन्नी बहुत चलत रही कुतुर कुतुर, अब दो चार महीना शांत होइ जाबू, दो चार लात लै लिहू ना, अब शांत होइ जाबू दो चार छह महीना की ताईं। जा, नैहरे जाओ, आसी रही ना, जा देखा, हम खाए बिना मर जाई थी। जा नैहरा में लै जाए तुम्हें, राखे देखा हुआँ कुछ करत हू कि नाहीं करती। हुआँ नैहरा में रहबू तो महारानी बनी रहबू, हुआँ न खाबू न करबू, बढ़िया पहुड़ी बैठी रहबू, कुछ करे वरे के परबे न करे तुम्हें हुआँ। यही के ताईं नैहरवा के ताईं कूदत हू ना। जा नैहरवा में देखा कई दिन परी रहत हू नैहरे में, कई दिन तो ठिकाना लागत नैहरे में। ई तो पापा हमार मरे मम्मी के मारत है। ए मम्मी, ए मम्मी, हमरे मम्मी के मार पापा मारत, हम जाते दादा से बतउबे अपने। तोरे खतवा में पैसवा हुए तो निकुरवाए के दे दिया 2000 रुपयवा। अब की दाएं गोहुआ सींच ली तो फिर बेटौनी मझिलकू दइहे वइहे तो आपन लै लिहो। तो साहब भाई कि तुमसे हम बता दिया था, हम पैसा वैसा निकुरवावे जाब ना। हमरे खाता में एक आध 2000 रुपया बची हुए बस, ज्यादा पैसा है ना। पिछली दाएं गोहूँ जब बोआ जात रहा तो 3000 रुपया निकुरवाए के लाए, नहीं तो खाद लाया है, नवा गोहूँ लाया तो बोया, जोताई, बोवाई सब भय है। अब हमरे खाता में पैसा है ना, जानता है ना। तू पैसवा ना निकुरवाबू ना दियाबू तो कहाँ से गोहुआ सींचा जाए? एक पानी सींच उठा, एक पानी और सींच दीत। वही लगते सोचत रहन कि अलुइया सींच दीत, लहसुनवा, धनिया और केरैया उरैया जौन बोई है, एक दाएं दौड़ाए दीत पनिया कुलिन, ओकरी बाद सींचित ना। एक दाएं बात या सींचे के तो ठीक है, फिर लाव निकुरवा के दे दियो पैसा, सींच लियो। एक दाएं सींच दियो, छुट्टी मिल जाए, फिर सींचे पींचे के ना रहे। हैं, गोरू बछरू से बचाई ना पावत है, सींचिन के काव करे। आरी आरी कुलिन तार उ रूंधा है, तब गोरू बछरू नाय मनते, कूदी जात है, कूद के सब चरी डावत है। आज सबेरे जब उठन तो सीधे खेतन का गयन है, गयन देखेन तो ऊपर वाला जौन गोहूँ बोए है, एकदम गोरुए नास कई डाए है, नास। जस चाही वैसन नास कई के छोड़े बाटे। यस छुटा गोरू होई गा है कि गोरू से तो जीव एकदम जरी जाता है, जरी। हाँ, पैसा रुपया फूका, बुआवा जोता, गोरुन बछरू से नाय बचा रहो बाटे। इतना कुलिन रूंधा बांधा न हुआ तो ओमा कुछ बचबे न करत। ई तो कहा रूंधे पे ई हाल ये है। गोहुआ जब सींचे लागे तो रैया में जाए दे पनिया। एकदम दौड़ा दे पनिया, फिर खाद वाद छोड़ दे, जुहा आवे रैया। वैसे रुरुआ रुरुआ नहीं है पातर पातर। हमारे पापा, हमारे मम्मी को मारत है। नहीं, अरे बगलिया रुआवत है का? ई कौनो रुआवत है, यही के आवाज ये आवत है। चुप रहता, ये क्या रुआवत का आवाज सुनाए? सवाल है हम? नाही, देखो तोरे पीछे कलुआ रुआवत है, रोवता आवत है तनी दूर से। का जानी महतरिया मारी वारी ही कि डांटी ही, रोवते भाग के आवत है। का भा नाती? हियाँ आओ। का नाती आओ? का होइ गया, रोवत हा तू जौन? अतनी दूर से रोवत आवत हा, आओ गोड़ हाथ सेक ले, बैठो। ए तोरे बाबा तपता बारे बाटे। आओ गोड़ हाथ सेका दिया। ए दादी, हम तपता न तापब। हम जूता मोजा पहिरे, हम तपता न तापब। ये हमरे लगे बा नाती, का भा? काहे के तू इतना रोवत हा? मुँह तो बंद कर। ए दादी, ए दादी, चलो जल्दी से घरे का। घरे तो आवत ही नाती, अबहीं खाना वाना खाए के दुनो जने। का बाबा, हम दुनो जने घरे खाए के दुनो जने आवत ही। यहाँ आए तो बहुत जड़ात रहा, रही, ठंडी लागत रही। तो कहन ला तपता बार के गोड़ा हाथ सेक ली तो पहुड़ी। मड़हा बहुत बयार लागत है। दादी, तू घरे के चला, हमार पापा, हमार मम्मी तो खूब मारत है लाते लाते से। हमार मम्मी खूब रोवत है, कहती हम चली जाबे मामा की, हमका लेके चली गई है दादी। ई का कहत हा नाती तू? अबहीं तो खाए पी के हम अउते आए तो दुनो जने बोलत बतलात रहे, अउते भरे में का होइ गया? दादी, चलो जल्दी से, नहीं मेरे पापा हमारे मम्मी को खूब मारिए दादी। हाँ, चलत ही नाती, पता नहीं का होइ गया उ चिन्नीगड़ऊ का। अउते भरे में मारे गरियावे लागे। ए चिन्नीगड़ऊ हमका मारत है, आज मार लिया खूब, जितना मन कहा, जितना तोरे इच्छा हुए मार लिया खूब। भाई चाहे कि ताए हमका मारत है, ऐसे परी का बाटे, कितनी गुस्सा हो गया है, गुस्सा और कहूँ ना देखावत, हमारे ऊपर देखावत है। इनके बहुत गुस्सा लागत है, इनके गुस्सा लागत है, और केहू के गुस्सा ना लागत। ये मारत गरियावत है हमका। अपने बहन से, अपने महतारी से, अपने भौजाई से ना चाय बनवाए पावत है। वही चाहे कि ताए हमका मारत है, मार लिया खूब। जितना मन का आज तू हमका मार लिया, हम चली जाब अपने नैहरे, हम आउब ना। अबहीं तोहार मुँह नाहीं बंद भा, इतना तुहे लतना मुकना मारे ना। अबहीं तोहार मुँह बंद नाहीं भा। उहे तोहार मुँह खूंदे खुए तबे तोहार मुँह बंद रहे, तबे तू शांत रहबू। मुँह में तो परबे नाहीं भा, मुँह तो चलता ही बाटे। मुँह में पाए होतू तो सही रहती। पता नाहीं कौन मेहरारू ठिकानी मिली गई कि ऐसे जीव जरी जाता है। ये तू लतना मुकना पाई गया है, अब हरदी और दूध पिया, तबे शुद्ध रहबू। वही नियाद यह लाते के देवता बात ही थोड़ा माना थे, वही मकई मनाई है। अब भाई तो कहत ही कि चाय बनाए दिया, कुछ बात नाहीं रही, लेकिन बात तुहिन बढ़ावत आगे गई हो, तो हमरे गुस्सा ना लागे? ऐसी चाय नाहीं बनाए के दे सकती तो का कर सकत हूँ घरे में? ए जोखू बेटवा, काहे के तू दुइ जने लड़ै लाग्या? अबहीं जातै दियर में ए दुइ जने मार पिटैया करै लागे। रहेन तो अबहीं दुनो जने मोबाइल उहे चलावत रहे, अब जातै दियर में इनका दुइ जने का का जानी का होइगा। ए मम्मी, मम्मी, एक तो हमार पापा घरे रहबे नहीं करते, आवत है तो हमारे मम्मी को मारत है। दुइये चार दिन रही है, दुइये चार दिन में हमारे मम्मी को मारत है हमार पापा। मम्मी, मम्मी। ए कल्लू बेटा, चुप रहा, रोवा ना बच्चा, मुंह बंद कर लिया बेटा, रोवा ना बाबू। ये उछिन्नी गड़ऊ, और का करिहैं? वे मारब गरियाब आवत है, और का करिहैं? तू रोवा ना बेटवा, मारे आए। ये उछिन्नी गड़ऊ हमार करिहाँ तूर के धई दे, हमार करिहाँ एकदम पिटियाड़ होई गए। अरे जोखुआ ससुरऊ सरऊ हमरे, काहे के दुल्हनिया के मारे ह लतवा से? मारे हा, चला भोगब अब। मारे करिहाँ टूट गए। इहे हमार मन कहत है कि उठाई कौनो लाठी डंडा आ तुहू के तूर के धई दी हम। ससुरऊ नहीं के, यस पगलान बाटेउ तू। ए बाबू, मारी न त हम का करी बतावा तुहिन। हम 2 दिन 4 दिन की ताए अउबे, अउ तनी ठंडी परत या कहेन कि गरम गरम चाय बनाए लावा जाए के, बैठी न रही ही। ए चाय हमका ना बनाए के दे सकती? कमाए कमाए तो लाके दियत ही इनका, जौन मांगत यहाँ पहिरावत ही, खवावत ही, एक से एक चीज महंग वाला सब लियत यहाँ हमसे। तो का चाहिए पनिया दूसर केहू बनाए के दे? जब इनका ये लतनऊ मुकनऊ मारे ही कि अब भुलाए जइहैं नहकारे कि हम चाय न बनउबे और पानी न दियबे। सब करिहैं ये, ये हमरे मूड़े पे चढ़ के रहिहैं, मूड़े पे न चढ़ाए के इनका राख पउबे। कि सब कुछ दियत वही, सब कुछ उ करत वही, ओकरी बाद चाही हम जाए के बनाए के पी। काहे के ताए बाटी है? ये सोचत होइहैं ना कि हम इनके मूड़े पर रहबे चढ़ के, तो मूड़े पर ना रहाई दियब। रहिहैं लातन की तरह, मन कहे रहे, मन कहे चली जाए। ए भैया, काहे कि तू हमरे सिरा अब जसवा करैया बाट्या? अबे कुछ होए जाए गाँव दिया से, नात बात यह कहिहैं कि बेटौना दुइये दिन की ताए आवत है, मारत गरियावत है। यह हमहिन का मनई थूके, जानता है? तोहार नाय राखे के मन कहत है, लइ जा इनका नैहरे पहुँचाए दियो, आपन रहा वहीं। ए अम्मा, हमरे आज गुस्सा लाग गया है। ये चाही के ताए नहकारे है ने, आज इनका हम बिना शुद्ध करे छोड़ब ना, एकदम सही कहि दिया, चढ़ के आज काढ़ब, इनका लतियाउब कस के तबे सही होइहैं। आज दिन भर हम कहूँ जाब थोड़ा, आज यहीं इनका हम शुद्ध करे बिना जाब ना। ये काहे खोए कि गाँव दिया कि 2 दिन 4 दिन के ताए आवत है मनसेधुआ, तो मारत गरियावत है, हमहिन का दुनिया चूतिया बनाए। इनका गलती थोड़ा देखे कि का करत यहाँ घर में। ए बेटवा, ए बच्चा, काहे का बजसवा अपने सिरा लियत हा तू, मार गरियाए के, लइ जा छोड़ आवा। ए बेटवा, अब मारा गरियावा ना, मारबा गरियावा तो हमरे रिस लागे तो हमहू उठाए लेब लाठी। अब्बे यही होइ जाए झगड़ा हमहू तुहू में। नाय रहा चाहती हैं तो लइ जा छोड़ आवा इनके नैहरे। जब इनके समझ में आइ जाए तो अइहें, ना समझ में आए तो जौन मन कहे करिहें भैया। बांधे बनिया बाजार नाय लागत बच्चा, लइ जा खइया से ना करा। हाँ जोखू बेटवा, तोहार बाबू एकदम ठीक कहत है बच्चा, मार पिटैया ना करा मोर भैया। हाँ तो बहिनी भैया, अरे वीडियो मनोरंजन की ताईं बनावा गवा है, और हमरे वीडियो ना का कमेंट, लाइक, शेयर करत जा बहिनी भैया हरे। और बहिनी भैया हरे, हमरे चैनलवा JNS अवधी कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब करके सपोर्ट करत जा। ए वीडियो ना नीचे वाली बहिनी भैया हरे बटनिया दबा के सब्सक्राइब करके सपोर्ट करत जा। बहिनी भैया हरे, आप सबही से हमारे राम राम।